बताओ, हमसे बियाह ना करू, आधे अधूरे भाग लू हमका छोड़ के। हम बताओ, हमरे ऊपर का का बीती, हमहिन जानत ही। अरे राजा, तोहार बाप ओतना हकारी से। हमार बाप ना हकारी, तू खुदे भागू हू। अरे तो हमरे अंदर का कमी रहन, बतावा? अबे साले। एकदम मुँह ना दिखाए दे करेजा। हम तोहार मुँह ना देखे पा रहे हूँ। हे, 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 रुका। का बा? धोखेबाज यहाँ तू ना। कोई से हम धोखेबाज बे? हम तो आए रहे अपन आलू खेत देखे। आलू खेत देखत हिया, लेकिन अकेले अकेले बताओ, हमका छोड़ के चली जाओ, हम कैसे रहत रहे बताओ, का बीतत रहे हमरे ऊपर। अरे, हमें ढंग से बोले तो हम लड़की दिखा दी, लड़का ही। तू जान के बहाना कर दिया, जाना हम तोका छेड़ी ना, और नकली दाढ़ी लगाए लगाए गाँव गाती घूमत या हमसे पीछा छोड़ावे चाहती है ना। हमरे प्यार में का कमी रहा सोना, बतावा? अरे पागल है का यार, तोका हम सारी लड़की दिखाते ही। लड़की ना है, हम जानते तू बहाना कर दिया, एक दाईं गले लगाए। यार, हमार खुदे शादी भा, हमरे मेहरारू लड़कियां हैं तो। मतलब बियाह कैलू दूसरे साथ, तोरे लड़के उड़के होई गए ना है। का करे जो छोड़ के चले गए। अरे छोड़ रे। अब की मिली यार, तब की ना छोड़ब, चाहे जौन हो जाए। चला गा भाई, पीछा छूट गया जाना। हाँ, पगला गया है सार, हमको लगता है एकदम। हमार करेजा, हम आइ गए, हमसे बच के न जाए पउबू। साले के हम तहा करेजा उरेजा ना भाई, समझे कि ना? हमार मेहरारू हो, हम जानता ही, तोहरे भले एक आध दुगा दिल होई यही है, लेकिन जानता है, हम का कहते, हम तोका छोड़ब ना। अबे साले। साले पागल है का बे? हमरे गदेला होए? साले तार दिमाग खराब है? तो इन ते कहा रहो, हमार बियाह होई गया, हमरे गदेला वहाँ। साले हमरे मेहरारू के है, हमरे ना बाटा है, हमार शादी भा है। और तहार मेहरारू ना वही हम। तोहरे खान रहीस हमार मेहरारू एकदम। अरे राम, तो का बताए हम, तो मेहरारू नाम का है? सुमिंत्रा। सुमिंत्रा? हाँ। साले हमार नाम रमेश है। नाम बदल लू ना। धोखेबाज। आजकल के दुनिया धोखेबाज होई गई है। हम आज अबे ताई सुने रहे, लेकिन आज देख ले तोका जान के। हम ना वही यार, उनके घर कहाँ, पहले बताओ। उनके घर है भिखारी पुरवा। या तिगुड़ी, समझे? हम तिगुड़ी के ही। तू जहाँ बियाह कइ के आया बाटू, गाँव तिगुड़ी आटे ना, लेकिन अहू तू वहीं के। भैया, हाथ जोड़ते ही तू चला जा हियाँ से, या तो वही ऐसे ना जाना पड़ता है। तोका हम मेहरारू दिखाते ही, तो मेहरारू भाग गया, तोका हेरा यार का तो। अब तू सही से हमार मेहरारू ना हो ना? तो है कसम, झूठ बोलते तो भाई मर गया। होश में बोलो, बता देता ही। इस तो हमार मेहरारू भाग गया, ऊपर से का होगा, तो हमार कसम खाए के मुंह निपोर देबे। साले, हमका लगता है दिमाग काम ना करता, मेहरारू भाग गया, तो हम का करी, कहाँ साथ चली हेरवाई? हैरान है ये यार, कहाँ हेरवाउबे? अबे साले। अबे हेरवाई मतलब है, चली के तो मिलवाई। अब यार मिलत ना है, का करी? तो हम का बताई, का करा? हेरा, जा उनके घरे जा। बहुत प्यार करत रहे, बहुत मयात रहे, पता नहीं कहाँ कौन बात होई के भाग गए हमको छोड़ के। बताओ, बारात लई जाए के रहन है। तो साले सहूर ना ठीक है हमका लागत। जैसे जैसे तू हमका मेहरारू बना लीन है ना, वैसे सब मेहरारू मेहरारू बना ले होता है, मेहरारू रुके, छोड़ के भागिन जे, भले भाग गए। अरे भैया, का बताई, हमरे कुछ समझ में ना आवत है। हम जिस तरह कहा था, ये सब कुछ ना करत रहे, ये तो अब होए लाग है। इसी साले से पीछे छोड़ाई कैसे? ए, का थे? हाँ भैया। वो इतना होता है मेहरारू बे, वो देख। कहाँ? हाँ भैया, झूठ बोलता तुहन। कहाँ गया है भैया? हमार मेहररुआ मिलवाए दे यार। तू ही ने भरोसेमंद लागत रहा यार, छोड़ के चला गया यार। ए भैया, आ जा यार। ए हमार करेजा, कहाँ चले गए हमका छोड़ के? ई हमार मेहररुआ या का हियाँ आए बाटे भाग के? बतावा ले, हियाँ हमका छोड़ के आए हैं। हे बाबू हमार, कहाँ छोड़ के चली यार? बतावा, हमसे बियाह ना कर पाओ, हम तो कहाँ कहाँ ना हेरे। अरे राजा, का फालतू घर में जौन कुछ करे को करते हैं, ये फन न सही तू। अरे का करी बताओ, हमसे बियाह ना करू, आधे दूरे भाग लू हमका छोड़ के। हम बताओ हमरे ऊपर का का बीती, हमहिन जानत ही। अरे राजा, तोहार बाप ओतना हकारी से। हमार बाप ना हकारी, तू खुदे भागू हो। अरे तो हमरे अंदर का कमी रहन बतावा? एकदम मुँह ना दिखाई दे करेजा। हम तोहार मुँह ना देखे पा रहे हूँ। अरे, तोर घर कहाँ बा? आय? तीसरे गाँव में। तीसरे गाँव ससुर के नाती, मतलब हम तोहका ऊपर से लेके नीचे तक मेहरारू नजर आवत ही। तो साड़ी ओढ़े रहा, लागत रहा है। बदतमीज, पहले ही तै सुन। हाँ। मेहरारू हमार साल धोए देहे है, कम्मर धोए देहे है, तो हम इमरजेंसी में साड़ी ओढ़ के चला आए है, तो हमका मेहरारू समझती है तू? कौने घर में गाँव है तोहार? ओ, कौने गाँव घर है? बताओ तो यार, एक गाँव छोड़ के दूसर के गाँव में। ससुर का नाती, साले तोहार एकदम इज्जत बह गया है साले। हाँ, तो काहे मेहरारू वाली एक्टिंग करत रहे, बोलत रहे, काहे बिना उस तरफ फिर? अरे हमका अबे कम जिन जाने, हम तोहका आजमावत रहे कि कितनी बड़ी नीयत यह तोहार। हाँ, तो हमार मेहरारू भाग गया है, का बती, तो हम जेका देखत हमका मेहरारू नजर आता, का करी? मतलब तोहार मेहरारू बन जाए तो ठीक है, हैं? हमका चाहबो न करे, बानर अस मुँह ले हमार मेहरारू बनबू तू। ए, सुना, पट, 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 पास बहा देब, जैसे ऊपर ही गलवा तोहार हम। चल पहले अपने बाप लगे। अरे बाप ना है। बिना बाप के पैदा बाटू तू, जवन हूल मारब काठ हो जाबू तू। हट जा, समझे कि ना? चला पहले तो बताई तू। हाँ। ही बीते तो है। ए भैया, के हैं इनका देखा? भाई हैं, का भा? भाई हैं तो ऐसे करिए यार। तो कैसे करे, हमका बताओ ये? अरे यार, लड़की तो लड़की, लड़की के जान के मनसेधुआ के छेड़त है। साड़ी ओढ़ के जो नाटक जड़ात है ना, हम समझावत रहे ऊपरी। हुआँ जाए जैसे भेंटत है, कहुनिया आवत है। इनका ये तो मत बउराइए है। ये बताओ पहले, ठंड तू साड़ी का करे बांधे है? अरे यार भैया, साल हमार धोए उठी रही, कमर धोए उठा रहन, का ओढ़ी? का बे? हैं? तोका ई ना देखात न मेहरारू के या मनसेधू के या? ओढ़े रहेन, एको देखाते ना रहेन, ना इनके मुँह देखात रहन है। ये ठंडी में तू पगलाई गया है। इनका समझा ले भाई, कहत ही। हम पकड़बो है ते लड़की की तरह बोलता है, राजा राजा हमका करता है। अरे भैया, हम इनका आजमावत रहे, देखी कौन मनइया का करत है ने। जवन हाथ मार देब ना, जैसे मनई पेट झरे ना, वैसे तोहार निकुरा खून निकले लागे। बता देते ही। चला है, बता भाई। अरे दयाराम, का नाम है आपका यार? ये हमारा मुंशी नाम है। मुंशी? हाँ। सुना है मोर होजी लखा? हाँ, बतावा। एक ऐसो ने यार भैया, चलिए है जान ना इन्हें। हाँ। एक शादी सेट रही से। अखो बियर सीयर पियत रहे हैं, मेहररुआ भाग गए गाँव पहले। अरे यार भैया, का मनसेधू छेड़ दी है। हेलो, हाँ मैडम। हाँ, हम उनके बेटवा ही। मुंशी नाम है, तबे तोरे फुंसी भई नहीं है, पिछवाड़े में उहे काटत रहा। अच्छा, अच्छा, अरे डाल दे। सामने भाई, हाँ। हमारा भी हो जान ले है। चुप रहा। हेलो, हाँ मैडम, बोले। अरे नमवा बताइए, अपना नमवा। हमारे नमवा है मैडम जी अखिलेश वर्मा। आप ही का नाम डाल दे रहे हैं, ठीक है, अखिलेश वर्मा। जी, जी मैडम जी, डाल दें। आप बेटे हैं ना उनके? हाँ, बेटवा ही मैडम जी। हाँ, हाँ, ठीक है। ठीक, ओके। हाँ, मेहरारू करे रही ना। ए, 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 करे ना। का बात है? अब भैया। हाँ, कंपनी। अरे यार, रुका, वो कंपनी फोन आ रहा ना। यार, का हमका कंपनी कहता, पहले सुन ले। हाँ, सुनावा। इनका होश हवास में रखे रहा ना, हमरे रंज लागिए ना, उल्टा भेष में, उल्टा केस में ना फंसा दिन तब जानिए। अरे यार मुंशी, तू हो यार फालतू ही ठंडी में एकदम ठठिया जाता है। और उल्टा सीधा काम करबे ना तो ठीको नहीं, बता देता ही साले। हमरे टोल में दिखाने पर है बस, इतना जान ले है। नशा पत्ती छोड़बे ना, ख्वाब देखबे ठंडी में मेहरारू के नीक नीक। हमरा ना तो फुंसी ज्यादा काट दिया है ना उहे। अरे तो हम भाई भाई बात ना देखब, कचरी देवी हो जान ले। अरे यार का है यार, तू कुछ कुछ खान कुछ कुछ आता फालतू। ए भाई हट जा तू, हम हो जाती अपने घरे। हाँ, हाँ, जा।